अरे यार, समझा करा, छुट्टी नहीं मिलत, का करी? अरे फागुन मास महीना ये बालम छोड़ा नौकरिया घरे आवा। आज तो सबेरे सबेरे ऐसा दिमाग हमार खराब है, पिंकीवा के बाप का फोन लगाइत है, फोने नहीं लागत है। का करी का ना करी, हमार तो काम धंधा मने नहीं लागत है। अरे इसे कहित है कि बतावा भला, 8-10 रोज अब होली के रहि गए हैं, अउ कमै रहि गए हैं, जौन है छुट्टी उट्टी लइके घरे चले आवा, लेकिन कहाँ, फोने स्विच ऑफ करके बैठी गवा है छुट्टी के नामे पर। फिर से एक बार ट्राई कर लई। फागुन मास महीना ये बालम छोड़ा नौकरिया घरे आवा। का करी पिंकीवा का महतारी, मालिक से कहा है, अब हियाँ बहुत बड़ा प्रोग्राम रहत है होली के आर, अब छुट्टी नाहीं मिलत है। तुम पहिले ई बताओ हमका, फोन काहे स्विच ऑफ कर लिहो रहा है? अरे यार, का करी, तुम रातिन से हमार जान चटी और जुखाया है, तो मजबूरी में यहाँ फोन स्विच ऑफ कर लीना। अबहिन हम खोला, हम कहा कहूँ का जरूरी कॉल आ जाए, ई हमारे मालिक का फोन वोन आवे लागे, तो फिर मालिक हमार गुस्सा है, यही खातिर स्विच ऑफ हमका खोले का पड़ा है। चारी महीना ये गर्मी के दिनवा, गर्मी के दिनवा हो, गर्मी के दिनवा। हाँ, चारी महीना ये गर्मी के दिनवा, टप टप टपके पसीना ये बालम छोड़ा नौकरिया घरे आजा। टप टप चुअई पसीना ये बालम छोड़ा नौकरिया घरे आजा। फागुन मास महीना ये बालम छोड़ा नौकरिया घरे आजा। ए कलुआ का बाप, इतना रिक्वेस्ट काल से हम करित है, रोज हम करित है, होली नंगचिया के हमका तोइका याद आवे लागत है। हाँ, ए मिस you, miss you कलुआ का बाप। आई जा, अबकी होलिन में बताए देइत है हम, अबकी तोहरे संग होली ख्याले का है। पिछले साल कहित रहेन तो नहीं आवा रहे, अबकी आवे का परी तोइका, हम नहीं जानित कुछ। देखे बहिनी होरी, सही बात है, बिना अपने अपने मनइन के संगे होली ख्याले मजे नहीं आवत, मनसवा रहत त बहिने नीक लागत है। ठीक है, तो बिचरिया दोनों जनी रिक्वेस्ट कर रही अपने अपने मनई से। समझे कोशिश कर कलुआ का महतारी, अब हमरे आए कौनो आए गैर ना आए, ना उबे त ना काम चली। अरे हुआँ बड़की भौजी हैं, अम्मा हैं, तुम हो सब जनी नैहरे वालेन का बोलाई लिहे, अपनी बहिनिन का बोलाई लिहे, अपनी भौजाइन का बोलाई लिहे, सब जनी बनाए खाए, हमारी बहिनी चंपा बहिनी, चमेली बहिनी, गुठला बच्ची सब जनिन का बोलाई लिहे, पूरा घर भरी जाई, अपन खेले होली बनाए खाए, हमरे आवे बगैर का होई जाई? इनके हैजा गड़ाऊ की यही से तो हमरे गुस्सा लागत, हमरे शरीरिया में आगी लागी, एक पारी खून फाटी गवा हमार। बतावा भला, बतावत कि इनके आए का होई जाई। शांति धर, शांति धर, प्यार प्रेम से समझइहें तो जरूर मान जइहें देवर बबुआ। का करे बिचारो, छुट्टी न मिलत होई, नहीं तो का उनका न मन करत होई कि अपने लड़कन बच्चन के साथे होली ख्यालब। अब देख नहीं लेतू बड़की जीजी, अरे कहित कि चलो नौकरी चाकरी आए, कौनो बात नहीं ना, साल के 12 मास करत हो। अरे कम से कम होली पइहाँ तो अपने लड़कन बच्चन का मनई ध्यान दिया था कि चला अपने मेहरिया के संगे होली खेल लिए चले। इतना मिस करित है अपने मनई कहिया, इतना याद करित है। और कहू दूसर मेहरिया हुए तो कहे जाए दियो, काव करे कहिया, अपने देवरे संग खेल लिया, अपने जीजा संगे होली खेल लिया। हम इतना मिस करित है, इतना प्रेम करित है, हमार प्यार समझे कोशिश नहीं करत कलुआ के बप्पा। अच्छा चुपाए रहा छोटकी, देखा अबे सासू अम्मा समझइहैं ना फोन करिके, तो जरूर चाहे जस टिकस कराए के अइहैं, अइहैं, सासू अम्मा के बात नहीं टारी सकत ही। हे पिंकीवा के बाप, लास्ट बार वार्निंग दई रहन, बताए दिए नहीं, हमहू अपने जीजा का बोलाए लियाबे, हमहू अपने जीजा संगे होली ख्यालब, बताए दई थे। डार्लिंग यार, ऐसा ना करो, देखो बात समझे कोशिश करो। अच्छा चलो ठीक है, कहूँ जाए का नहीं ना, और न कहूँ का बोलावे का है। देखो हम टाइम निकाल के टिकस जरूर करवाबे, चाहे एक ही दिन का आई, होलिन के दिन आई। एक दिन का नहीं, दो चार रोज पहिले से हमका तुम्हरे संगे घूमे जाए के नैहरे होली ख्याले। दो चार दिन का तो यार हम ना आई पउबे, दो चार दिन पहिले से यहाँ छुट्टी नहीं न हमका। जतने मनई मर्द रहत ही ना, सब हैजा गाड़े सब, उनके कौनो मेहरियन के फिकर ही नहीं रहत है। एक मेहरिये खाली वही तनकी रहती जौन मरी जाती मनसवन खातिन, बाकी मनसवन का तो कौनो फिकर ही नहीं, मेहरियन के बात का कौनो कदर ही नहीं ना। आज सबेरवे से हमार दिमाग खराब पारा हाई है, समझो पारा हाई बड़की जिज्जी। अच्छा चलो कौनो बात नहीं, अबे होलिन के कई रोज है, का पता छुट्टी मिल जाए दोनों देवर बबुआ उनका, तो आइन जाए। अरे तो बड़की जिज्जी कम से कम तसल्ली तो दिए का चाही कि ना दिए का चाही कि हाँ हम आई जाबे डार्लिंग, टेंशन ना लियो। इनका कहाँ से समझ में आई बड़की जिज्जी कहिया? अरे बड़काऊ इनके साथे रहते हैं राते दिन घर में, तो इनका काहे का समझ में आवे? एक हमारे पंचन के मनसवा बाहर पारे हैं, लड़का बच्चा छोड़े, तो हमरे पंचन के गड़ी आई ना कुले, इनके थोड़े समझ में आई। आई बच्ची, बिना मतलब का हमका काहे कहत हो? का हम चाहित का कि देवर बबुआ होरी होलिन पर ना आवे, कि हियाँ ना रहै? हम तो खुदे कहि रहै। अब बड़काऊ नहीं शहरे विदेशे कमात है, घर में खेती पाती करत तो उनका रहै का परत, घर में रहत ही। नहीं वहू शहरे विदेशे कमाती तो वहू ना रहती। इमा हमारी कौन गलती? बैठ लेतू, बड़कऊ के साथ चल देतू नैहरे, जब मर्जी हो जब बजारे हाटे। का करे कहिया, तोहार मनसवा तोहरे साथे रहत ही। का या नानी होरी, सबेरे सबेरे तीनों जने पंचायत में लागी हुई हैं? उठ के ई नहीं कि चौका बासन करे, झाड़ू बहारू सब परा है, 9 बजी रहा है, तीनों के तीनों का जाने कौन पंचायत में लागी हैं। सासू अम्मा, हम झाड़ू लगावे जाते रहेन, तब तक ये खड़ी होई गई दुई जनी। अपन जौन है कि देवर बबुआ से रिक्वेस्ट करती रही कि होलिन पर चले आओ, तो वहाँ सुने लागेन रहा। का रे? आय, तोहार पंचन के हर साल का वह ड्रामा है। आय, अबहिन 2 महीना नहीं बीते, अबहिन मेला देखे आए रहे, आय, जनवरी के आए, अब फिर बोलाए रही, इतनी जल्दी जल्दी आई है तो कैसे काम चली? नौकरी चाकरी दूसरे परार धंधा करत ही, कौनो बहुत बड़ा बिजनेस नहीं खड़ा करे हमारे बेटवा, तो जब मर्जी हुआ जब छोड़ के चले आवे, परार धंधा करत ही, परारे का परमिशन लिए का परत है। तो का करे बुढ़ंचा, परारे का परमिशन लिए का परत? तो हमहू पंचे जानित कि परार धंधा करत ही। मना अपने लड़िकन बच्चन के लगे मनई ना आवे त्योहारे में है। अरे बुढ़ंचा, तुम तो यही चाहत हुई कि हमार पंचन के मनसवा साल के 12 मास बस कमाए रहे, कमाए रहे, कमाए रहे, कमाए रहे। बस वही पैसा, हाय पैसा, वही पैसा, हाय पैसा। हे बुढ़ंचा, कान खोल के सुन लियो, अब की हमार कलुआ का बाप अगर होलिन में ना आई, तो हमसे बेजा केहू होई ना। देखा घुघुट्टा है को, देखो कैसे धमकी दे रही हैं। का ना होई बेजा रे, का ना होई? हैं? का कर लिया है तो हमार, का उखाड़ लिया है? हैं? रहे के तोहिका यही घर में, बसर करे के यही घर में, ना तो नैहरे में ठिकाना है तोरा, ना कहूँ अंते ठिकाना है। बताइए दई तोहिका, धमकी दिए का जरूरत नहीं ना। ई घर का, ई जायदाद का, सब काहे का मालकिन हम बैठी है ना बाई। वहीं तक कमी है, नहीं जौने दिन हम मालकिन बनी गए नई घर की और खेती पाती के, वही दिन तुमका हम बताई बुढ़ंचा अच्छे से। यही से वे घर दुआर खेती पाती नहीं बांट के नाव कराए हैं ना, काहे कि हमका पता है तुम्हारे पंचन की आदत ही, कौनी बीत की आदत तुम्हारी पंचन के है। यही से नहीं नाव कराए, नहीं जौने दिन नाव करा दिया बे ना, बूढ़ा का धक्का ही मार के बाहर निखार दिया है। जौन जुग जमाना कलयुग चला है। हमका कौनो पंचायत से मतलब नहीं बुढ़ंचा, हम बताए देत है। कलुआ के बाप का फोन करके कह दिया कि होलिन के 2 रोज पहले घरे आई जाए। आ पिंकियो के बाप से कह दियो कि होलिन के 4 रोज पहले से घरे आई जाए। हाँ, हाँ, हम जरूर कह दिया बे नानी होरी। काल हमसे संझैने के बात भई रहे, हम कहा बेटवा कौनो जरूरी नहीं, नहीं आउब, अपन रहा सारा विदेश में रहा तो जल्दी जल्दी अइहे तो मालिक का तनख्वाह काटी, अपन कमाओ खाओ, अपन पैसा कौड़ी भेजाओ। होलिन में यहाँ इतना खर्चा आए रहा हमारे, सब बिटिया बेटारा वही है, नाती नतकुर वही है, खर्चा लागी कि ना लागी? हैं? कम से कम अब 10-20 हजार का खर्चा, गोझिया बनी है और आइटम साइटम बनी है। जौन है होलिन का सब दिए के परी, त्योहारी भेजावे के परी, साड़ी कपड़ा लत्ता लड़िकवन का सब नाती नतकुरन का लिए के परी कपड़ा लत्ता, तो खर्चा लागी कि ना लागी? हाँ बुढ़ंचा, सब काहे का ठेका तो हमारी पंचन के मनई नहीं उठाए हैं ना, तोहरे बिटिया बेटारन के, तोहरे बिटिया बेटारन के लड़िका निकाई, तब तो हमार पंचन के घरैया छाड़ छाड़ के मेहरियन का पारे हैं। काहे कि जौन खर्चा जौन संभाले रहत अपनी बिटियन का, अपनी टिटियन का, अपने नाती नतकुरन का, हमारे पंचन के मनसवन के माथे। हे बुढ़ंचा, सबेरे सबेरे दिमाग को दही न करो, फोन करके चुप्पे चाप बताई दियो कि घरे आई जाए, बताए दई थे। दूर पछड़ के बात करा करू हमसे तो, ठीक है? ज्यादा चढ़ू ना हमारे कपारे पइहा। सबेरे सबेरे बिना मतलब के खइहा से मचाए दिहिन नानी होरी। और कौनो जैसे कामे धंधा नहीं ना, मनइन का बोलाई लिया, मनइन का बोलाई लिया, का जनी कौन जिदी लगाए बैठी हैं। तो महीने हमारे बेटवा घर ही नहीं आके फाटी पारे इनकी नानी हुन की खातिन। हे बुढ़ंचा, बड़ी इतने भूख है पैसन का, तो काहे का बियाह करे रहे हमारे पंचन के साथे अपने बेटवन का? आराम से बियाह न करतू, उनके कमाई जौन बिटियन का देतू, खातू, नाती नतकुरन का देतू, कौन जरूरत रही बियाह शादी करे का यहाँ? बियाह शादी कर ली, लड़का बच्चा पैदा कर दीन, बस ही चले गए देसा परदेसा, अब कौनो मतलब नहीं, बस ही पालो पोसो, यही घर में मरो सरो चाहे जौन करो। हाँ, तो तुमका पंचन के का खाए का नहीं मिलत कि पहिरा ओढ़े का नहीं मिलत है? कौनो कमी दिहन कि लड़कन के कमी दिहन कि तुम्हारा पंचन के धोती साड़ी नहीं लेते हो त्योहारन में यहाँ, हैं? का कमी दिहन है ना? हे सासू अम्मा, देखो इनहुन पंचन के बात ठीक आई है। देखो सबई का मन चाहत है तो त्योहार में यहाँ अपन अपन मनई लड़का बच्चा साथे रहें। आ फिर होली तो ऐसा त्योहार कि बिना मनई के नीके नहीं लागत। सासू अम्मा, बोलाए लेतू, फोन करके रिक्वेस्ट कर देतू देवर बबुआ हुनके। Thank you बड़की जीजी। ए बड़की पतोहिया, तो वही दोनन के कईती बतलात, नानी हुन की कईती? ए सासू अम्मा, कईती की कौनो बात नहीं, जौन सच्ची बात है वही कही थे। सासू अम्मा देखो, सबई का मन करत है कि अपने अपने मनइन के साथे होली खेले का। बेटवा होरी हमारे नहीं है, अब भाई उनका बोनस मिले के होली पइहाँ, अगर चले अइहें तो बोनस 4-4, 5-5 हजार उनके मालिक दे रहे, वो ना कटी जाई। होलिन पर चले अइहें तो गिफ्ट मिली है, मिठाई का डिब्बा मिली है, गोझियन का डिब्बा मिली है, तो सब पठाई न दिया है घरे, लड़का बच्चा खाइए, यहाँ काम ही आई है। देख तो न लिए तू बुढ़ंचा कहीं है, हैं? बोनसे के लालच ही मइहाँ बतावा भला, हमारे पंचन के मनसवा त्योहार ना मनावे हमारे पंचन के साथे। ये बुढ़ंचिन मिनहा करिस होई, तब्बे हमार कलुआ के बाप बार बार कहा छुट्टी ना मिली, छुट्टी ना मिली। कौन बहाना करे? हाँ, यही कहिस होई कि बोनस बानस ना भैया छाड़े, 5-5 हजार रुपया मिली, काहे नुकसान करी हम। इका थोड़े मतलब कहू के खुशी से, कहू के गम से, कि त्योहार कहू कैसे मनाई, कहू कैसे मनाई, इका कौनो मतलब नहीं ना। नानी होरी इतना त्योहारे फेवहारे का छुट्टी नहीं ना। हमरी पंचन की बिटिया होरी आई है, नाती नतकुर आई है, बनइहा खाई है कि यहाँ होलिन मइहाँ मनसवन के साथे होली खेले बैठी हो। बच्ची, समझाई तो है, माने के तैयारे नहीं सासू अम्मा, काव करा जाए। और नानी होरी हमार नहीं कहे कि फटाफट चौका बासन कर लिया, अब जाए के गोबर ओबर लइके होली नंगची आई गई, मनइन के बल्ला बनी गए, बल्ला वल्ला बनाई लिया जाए, बताए दई थे। तिनी का सही घर बनाई लिया, हमार बिटिया बेटारा नाती नतकुरन के सबका हिस्सा, दमादा वही है यहाँ सब, आ दमादन का हिस्सा सबका बनाई लिया। अब जौन है कि छड़िहैं सब जने बल्ला हिये होली तपिहैं। निका बुढ़ंचा का अपने बिटियन का दमाद का पारी रहत हर त्योहारन नहीं है, अब पतवाह बेटवन से कौनो मतलब नहीं इनका, बस दमादन का सेवा करो, बिटियन का करो, इनके नाती नतकुरन के करो। अब की आए तोहार बिटिया दमाद नाती नतकुर, अब की बुढ़ंचा अच्छे से ना सेवा कर दे तो हमारा नाम जौन है मझिला नहीं ना। का रे मोटकी, तोहका सुनाई नहीं परा हम काव कहा है? सुनाई परा सासू अम्मा, बल्ला बनावे का है। हाँ, सुनाई परा, हम तो जानी कानन में ठेठी दीनी है। जाए के बल्ला बनाई लिया, ती सही घर के बनाया बताया दई थे। ठीक है सासू अम्मा। मनइन के बतावा भला, बल्ला बनी गे, झुराई गे, मनई माला बनाए बनाए टांगे दिया था। हमरे घर मा तीन तीन पतवाह हैं, अबे बल्लन का कहूँ नाव निशान नहीं ना। काहे खातिन हरहन चार चार ठई भैंसी राखे नहीं कि एक एक झउआ गोबर उठावे जाए के बनाए लिए जाए। आ सुन लिया कान खोल के, बढ़िया बढ़िया डिजाइन से चांद सितारा चंदा मामा सब बनाए दियो। ई नहीं कि बस ऐसन छोप छाप के धर दियो। डिजाइनर बल्ला बने के चाहिए, डिजाइनर। हाँ, काहे नहीं बुढ़ंचा, डिजाइनर बल्ला बने के चाहिए। वीवीआईपी लोग आए रहे तोहरे घरे अब की होली तापई। हम तो ना बनाऊ बनाऊ बल्ला बल्ला। ना बनाइए तो बहिने मुंगरी उठाए के बहिन तोहरी आँखी फोरी तो बताए दई थे, नहीं चुप्पी चाप काम कइ लियो जाए। मनइन के घर मा बल्ला बनि बनि के झुराए गए, हमरे घर मा कौनो जौन है होश हवास नहीं रहा। जब तक ना कहा चारी फेरा कौनो त्योहार आवे, जब तक इनके पंचन के कौनो होश हवास नहीं ना। अब नानी होरी के एक बात और सुन लियो, बिटिया का त्योहारी काल हमरे जाई चंपा चमेली हुनके सब कई। अब नानी होरी तुमहू पंचे अपने नैहरे में फोन करके के कहि दियो, गोझिया चिपा सब पापड़ सब बनाए बनाए होलिन के त्योहारी पठावई। ई नहीं कि मैदा चीनी भेज दिए हैं, मैदा चीनी भेजस काम ना चली, गोझिया बनाए के पठावई। हमहू बनाए के तुमसे पंचन से बनवाए के ता चंपा चमेली गुठला हुनके ससुरारी में यहाँ पठावे वाली हैं। होश कान संभाल लियो, काल मैदा मंगावे वाली हैं 10 किलो। 10 किलो? 10 किलो मैदा बड़की जिज्जी, एतने के गोझिया बनी है? फुसर फुसर ना करब, 10 किलो मैदा मंगउबे त अपने घरहू मइहाँ, आ 2-2 किलो के मैदा के गोझिया चंपा खिया, चमेली खिया, गुठला खिया, सबके खिया पठाई जइहैं। कन फुसियार लगाए, जाए के अपन गोबर ओबर उठा, फटाफट झाड़ू चौका बर्तन पोछा ओछा करके अपन जौना फटाफट चौका बासन करके जाए के बल्ला बनावा जाए। अबहिन हम चीख के करे आए रहन, कहीं बिटिया बल्ला बनाए रहे, बताए दई थे, नीक नीक डिजाइन से बनायो। होई गई होली बड़कई जिज्जी, होई गई होली। अब बतावा भला, 10-10 किलो मैदा के गोझिया हम पंचे बनावा करबे, तो एंजॉय कब करबे, होली कब खेलबे? दादा रे दादा, होई गई होली बड़की जिज्जी। अरे जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। सही कहे छोटकी, एक तो मनसवा नहीं आए रहे होलिन पर, ऊपर से 10-10 किलो मैदा के गोझिया। सुन सुन के हमरे होश कान खड़े होई रहे, हमें लागत जैसे बीपी हाई होई जाई, जैसे बीपी हाई। अरे हमरे बीपी हाई नहीं, हमरे बीपी लो होई जाई। अरे दादा रे दादा, अरे दादा दादा, बड़की जिज्जी, 10-10 किलो मैदा के गोझिया बनउबे तो का होई हमरे पंचन के शरीर के हालत ही। अच्छा ये दुई जनी रोआ ना, उठा उठा जा, पहले काम तो करे के परबे करी, अब चाहे रोआ चाहे गाओ। जाए जाए हम झाड़ू बहारू करे, एक जनी बासन माज लिया, फिर एक जनी गोबर ओबर उठाए के लइके चलो अपन बल्ला बनाई, चला पिछुआरी। बच्ची होरी उठी जाओ, नहीं अबहिन सासू अम्मा आइन जइहैं। का करी बड़की जिज्जी, हमार तो दिमाग खराब होई रहा दादा। हमार ये 10 किलो मैदा का नाम सुन के हमरे चक्कर आए रहे, चक्कर। का करी, हमार कहूँ किडनी विडनी ना फेल होई जाए। अरे दादा दादा, बहुत हमरे रोआई छूटत है। ई 10 किलो मैदा के गोझिया कैसे बनाउब? ए बड़कई जिज्जी, पलनवा बनाए के अपन से नैहरे खसक लीन जाए। 10-10 किलो के गोझिया कैसे अपन से बनउबे? अरे दादा, एक तो सारा मैदा जतने गोझिया बनाओ, वतने बाढ़त, वतने बाढ़त, दिमाग और खराब कर दिया था यह मैदावा। ई हैजा गाड़ा का जनी कौन मैदा बनाइस रहे कौन इंसान। देख लिया, अने कौन इंसान मैदा बनाइस रहा है। हम मैदा बनावे वाले इंसान कहीं काहे बच्ची कहा तू है? तो कई का कई बड़कई जिज्जी, अरे ना वो मैदा बनौते ना तो आज गोझिया बनावे का कहीं परती जिंदगी में यहाँ। ई गोझिया बनावे तो सबसे बड़ा दिमाग का मारी का काम है, सबसे बड़ा दिमाग मारी का, और दिमाग और खराब होई जात है। ना गई नानी होरी, अबे तू पंचे हियाँ बैठी नौटंकी झाड़ी रही हो। अरे बच्ची उठी जा जल्दी जल्दी, सासू अम्मा मोंगरी निकाल लिहिनी। मारी है मोंगरी, एक एक होली कराई दे तुमका सबका। ए सासू अम्मा, हम जाए रहन अपन झाड़ू लगावे। ए सासू अम्मा, हम जाए रहन जौन है बासन मांजे। हमहू जाए रहन सासू अम्मा, हमहू गोबर ओबर भर लई जाए बल्ला बनावे का। नानी होरी, जब तक चार फ्यारा जब तक कहा ना, नौटंकी झाड़ी रही बैठी। चला कम से कम बल्लन का ऑर्डर दइ दीन है, बल्ला वल्ला बनाए के तैयार रखी। हमारे बेटवा दमाद आसा वही है, हमार नातिन है तो अपन होली तपिहैं, होली खेलिहैं। हाँ, हेलो, हाँ अम्मा, चंपा बोलित है। अरे हमार बिटिया, तोरिन तो याद करित रहन, बोलू। हे बिटिया, तोरे हिस्सा के बल्ला, दमादे के हिस्सा का बल्ला, नातिन अतकुरन का हिस्सा बल्ला बनवाए रहेन। हाँ, उ तो ठीक है अम्मा, देखो आवे मिलत कि नहीं आवे मिलत है। ए अम्मा, हम कहित रहन बनवारी भैया कही अइहैं त्योहारी लइके, पठाई देतू तो हमका आनी लइ जाती हैं ऐसे नैसी। अरे बिटिया, तू टेंशन ना ले, काल गोझिया ओझिया बनवउबे ना इनसे, पतोहियन से, तब काल त्योहारी लइके पठउबे, वही लागे चली आइसु। आ दमाद कहिया जही आवे क होई जही अइहैं होली नंगची आए के। अरे मोरी अम्मा, अम्मा हुए तो कलयुग मा ऐसी अम्मा हुए कि अपने बिटिया के बारे में 10 बार सोचे। ए अम्मा, हम यही चाहते रहन कि भैया आइ जाए तो वही के साथे हम जौन है हियाँ से खसक ले आबे, नहीं हमारे नंद सब आइ जइहैं तो फिर हमका छुट्टी ना मिली हियाँ। दो चार 10 रोज तोरे साथे रह ले आबे अम्मा री। अपना भौजी हुनका नीक नीक हाथे का बनावा खाइ ले आबे। हाँ, तोने का मन भरि जाए, तोहका तो पता है अम्मा, हमारे ससुरे में यहाँ, हाँ, कौन गरीबे का हालत है। हाँ बिटिया, हमका सब पता है गरीबे का हालत, तो तोरे ससुरे में इतना गरीबी का हालत नहीं ना। आई कम से कम खाए भर का तो गल्ला होता ही है। मुदा थोड़ा बहुत तोहार पंचन के आलस पानी नौटंकी, ई तो सब बचपने से है तोहारे पंचन के भीतरे, तो उ तो सब हम जनता ही है ना। अब जब तक तीन तीन पतोहे हमारी हैं, जब तक हम जिंदा हैं, जब तक बनवाए खवावे दिया, जौने दिन ना रह जा बहिनी, जौने दिन तुम जाना तोहार काम जाने। हाँ। चलो अम्मा ठीक है, जब तक जिंदा है जब तक तो अपन जब बुलाए ले आवा कर, अब अतनी जल्दी थोड़े बहिन भगवान का स्वर्ग सिधार जइहैं। हमारे पंचन के मनसवा हैजा गाड़े, हमारे पंचन के बात नहीं सुनत ही, नहीं इनका बुढ़ंचा का तो अच्छा ही मजा चिखाई दई। चली गोबर भर ली ना, जौन है कि ये तो नहीं हम तो बल्ला होई जाबे करिहैं, ना होई जइहैं तो और तसलवा में भर लउबे। का जानी बड़कई जिज्जी होरी पिछुआरे बैठी, पहुँची गई कि नहीं पहुँची गई। ये चुड़ैल के दर्शन कहाँ सबेरे सबेरे होई गे? का चोराए लाई चटकीला? कुछ न कुछ कहू के घर से चोराइन लउतू सबेरे सबेरे। ओहो, ई तो आलू आही। अरे कौनो उबाल के धरिस होई, आ चोराई लई चटकिलिया। होइगा छोटका तोहार भाषण सबेरे सबेरे, हैं? मने हम चोराइन के तो सब चीज खाइत है, चोराइन के तो जीत है। अब बिना चोराए तोहार कहाँ बसर है? तब तो खरीदत साग सब्जी तुमका नहीं दियाखा है, बिना चोराए तोहार बसर है? हैं? कहू घर में उबाले आलू रहे होइहैं, पापड़ वापड़ का तैयार करिस होई, उठाए लाई होइहैं। अबहिन चली जाओ, अबहिन हमरे सामने से, हम बताए दई थी। नहीं अबहिन छोटका तुमका उठाए उठाए यही ठई हम पटकब। काल हम मार्केट गए न, आलू लावा उबाला, आज जाई थे पापड़ बनावे। मने हमरे जैसे हमार मनसवा पैसे नहीं कमात है, हमारो मनसवा दिल्ली कमात है, भेजत है पैसा। ऐसन थोड़े घर का हमरे खर्चा चलत है। ओ, आज जाना तोहार मनसवा दिल्ली कमात है। अब हमसे ज्यादा चंदारा न छोटका, बताए दीना है, नहीं निखर जा हमरे सामने से, हट जा हमरे रास्ता से। रास्ता में तो तुम घेरे खड़ी, हम थोड़े खड़ी हैं। हम तो अपनी रत्ता रत्ता आइत रहे न, हैं? अगर है तुमहिन तो मिली गयू। अब हटो, ज्यादा पंचायत हमका नहीं करे के, हमका बनावे के आलू के पापड़। हटो तो ना रत्ता से, जब तक ई ना बताई दिया हो कि घर से चोराए के लायू। हे छोटकऊ, लड़ासी हो का सबेरे सबेरे? दिमाग उमाग तो तोहार ठीक है, जब बताए दीना हम कहू घर से नहीं चोराए के लायन तो माने नहीं चोराए के लायन। अब फिर चाहे जाइके घर से चोराए के लायन हो, तुमसे का मतलब? तुम्हरे घर से थोड़े हम चोराए के लायन है। वाह देखा, चोर अपने मुँह से पूरी दास्तान उगिल दिहिसी। मने एका 100% मा 200% सही है कि सत्य बात है कि तुम कहू घर से चोराए के लाए। का जानी कौन हरामखोर नासपीटी, बताओ भला, 5 किलो आलू उबाल के धरे ना, ये हैजा गाड़ी का जानी कौन उठाई लई गई। आवा जगन्नाथ की दुल्हनिया, ई देखा चोर का हम पकड़े हन, यह देखा, यह चटकिलिया लाई उठाए के। यह देखा, तब्बे तो हम कही है ना कि बैठी हमरे घर के आगे पीछे काहे मड़रात है। यही के चोरी की आदत कही जाई जगन्नाथ की दुल्हन। अबे देखो, एका हम प्रसाद दई था, रह जा तुम, टेंशन काहे लेतु है? अरे बच्ची, छोटकी तो हिये पहुंची अबे। बड़की दीदी, अरे चटकिलिया का यहाँ तीन सबक सिखाए दई तो फिर चली गोबर लइके। अरे दादा दादा, ई कल्ले कल्ले खसक लई। कहाँ का जात? रुक रुक, तो तोहिका अब हम बताई, बड़ी सफाई देता रही कि हम कहू घर से चोराए नहीं ना। ये का छाड़ी से ना। तुम अपन आलू लइके जाओ, जगन्नाथ की दुल्हन पापड़ बना जाए, ये का तब हम सबक सिखाई था। चली बच्ची, हमारा काम होइगा, हम जाई आलू लइके। बतावा भला, ये अबई तक का ई घुघुट्टा ही, बताओ, हियाँ लड़ाई कर रही चटकिलिया से। हम तो जानी आधे बल्ला बन गए होइहैं, जाई डिजाइन देखी आई जाए। अरे छाड़ी दे, छाड़ी दे छोटकी। अरे सासू अम्मा मुंगरी निकाल ली, छाड़ जल्दी। भला भई काकी का आई गई। Thank you काकी। ए सासू अम्मा, बस ई बल्ला बनावे जाते रहन सब जनी। भाग गई ये चटकिलिया, नहीं आज हम एका अच्छन से काड़ी दई था, दोबारा चोरी का नाव ना लिया पाए। ए सासू अम्मा, बस ई हम पाछे पाछे अउते रहन, अब हियाँ देखा लड़े में जुटी त हमहू रुकी गयन, जाई त हमहू बल्ला बनवावे। बतावा त भला, यही के रग रग मा, इके रग रग मा खून दौड़त है लड़ाई का, इके घुघुट्टा ही, का जानी इके महतारी काव खाए के पैदा करिस रहा है। यही बीत की पतवाहे भगवान हमारे घर में पढ़ेल दिहिन। मोटकी की तरह हमारी तीनी पतवाहे होती, दोनों वहू होती ससुरी, तो हमार घर स्वर्ग लगत है, स्वर्ग। लेकिन बस एक मोटकिन पतोहिया है थोड़ा सीधी सादी, बाकी तो वही दोनों चंडलनी कुकुरी है, कुकुरी नंबर एक की। बच्ची, ओरे तनिक निकी तना नीक नीक डिजाइन बनाए रहे चांद सितारन के, नहीं अबई सासू अम्मा इहे चेक करे। का करे कहिया बुढ़ंची कहिया, एक तो बल्ला का बल्ला बनावे के नाती नतकुरन खातिन, अब के जौन है कि बिटिया टिटियन दमादन खातिन, ऊपर से नई नई डिजाइनन के फरमाइश। वैका बुढ़ंची कहिया डिजाइनर बल्ला चाहिए, जैसे फैशन शो में रखे का, शोरूम में यहाँ बिकाई का है, पीस रखे का शोरूम में यहाँ। बच्ची ओरी सबेरन से तुम पंचे बड़बड़ बड़बड़ लगाए हो, बता तिनिक गुस्सा थूक दिया। का थूकी दई बड़कई जीजी, एक तो हमरे पंचन के मनई नहीं आए रहे, मनसवा नहीं आए रहे होलिन में यहाँ, ऊपर से 10-10 किलो मैदा के गोझिया बनाए के, सुने के नाम पे यहाँ हमारा और बीपी हाई होई रहा बार बार। हे भगवान, कैसे शांति कराई? हमका पंचन के ना शांति कराए पाई है बड़की जीजी, है नहीं तब सबेरन से पारा हमार पंचन का हाही है हाही। होली खेलई मा टूटल झूलनिया सखी, होली खेलई मा टूटल झूलनिया। होली खेलई मा टूटल झूलनिया सखी, होली खेलई मा टूटल झूलनिया। कौना जवाब हम सैया का देबै, सैया का देबै, हाँ बलमा का देबै। कौना जवाब हम सैया का देबै, हो बाटे झुठली चढ़ावै जेठनिया सखी, होली खेलै मा टूटली झूलनिया सखी। होली खेलै मा टूटल झूलनिया सखी, होली खेलै मा टूटल झूलनिया। सासु मोरी मरिहैं ससुर गरियइहैं, ससुर गरियइहैं, ससुर गरियइहैं। हाँ, सास मोरी मरिहैं ससुर गरियइहैं। हो बाटे उनहु भड़कावै ननदिया सखी, होली खेलै मा टूटल झूलनिया। उन्हें भड़कावै ननदिया सखी, होली खेलै मा टूटल झूलनिया। होली खेलै मा टूटल झूलनिया सखी, होली खेलै मा टूटल झूलनिया। होली खेलै मा टूटल झूलनिया सखी, होली खेलै मा टूटल झूलनिया। जेठ तना मरिहैं, जेठानी तना मरिहैं, जेठ तना मरिहैं, जेठानी तना मरिहैं। अरे जेठ तना मरिहैं, जेठानी तना मरिहैं, उन्हें भड़कावै देवरवा सखी, होली खेलै मा टूटल झूलनिया। उन्हें भड़कावै देवरवा सखी, होली खेलै मा टूटल झूलनिया। होली खेलै मा टूटल झूलनिया सखी, होली खेलै मा टूटल झूलनिया। होली खेलै मा टूटल झूलनिया सखी, होली खेलै मा टूटल झूलनिया। बच्ची होरी तिनी के मन शांति भवा कि नहीं शांति भवा? अबे नहीं बड़की जिज्जी शांति भवा, अबे एक आधी गवनई और गई है त शांति होई। देखा तो कहबी चढ़ाए रही। अरे हम तो तोहार पंचन का तिनी के मन शांति करे खातिन, गुस्सा उतारे खातिन गाय दीना है। ए बड़कई जिज्जी, सबेरवा से जौन कहे ना माफ कर दिए, तो वहू कहिया गुस्से में यहाँ उल्टा सीधा बोल गए न बड़की जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, अब काव करी, गुस्से में यहाँ तुमहू का बोल जाए तो मुँह से निखरी आवत है बड़की जिज्जी। लेकिन बड़की जिज्जी, बात मानो, हर्ट करे के इरादा बिल्कुल नहीं रहत है कि तुमका हर्ट करी, मगर काव करी, गुस्से में यहाँ निखरी नहीं आवत है। अब जौन है कि माफ कर दियो, लेकिन बड़की जिज्जी, फगुआर बहुत बढ़िया गाए, अब इही का जोड़ा और मिलाए दियो। अउ का नहीं, देख लियो, कहबी तो माफी मांगी मांगी के मक्खन लगाए रही, तो तुमहू पंचे एक आधी गाय दियो फगवार। ऐ हर साले हमहिन गाइत है, एक आधी तो सीखे न होइहैं का, तोहरे पंचन के मुँह नहीं दिए भगवान। ए बड़की जिज्जी, हमका पंचन का आवत होते तो काहे तुमसे रिक्वेस्ट ही करीत है, अब तक गाय बजाए के बाहर न होई जाइत। अच्छा बच्ची, ओरी बल्लो बनाए जाओ कि गौनइन में परी रहा, अब आई जाए सासू अम्मा तब चारी बातें सुनावे। देखा कतने नीक नीक डिजाइनर से बनी गए हैं तुम्हरे गाय गाय के, और गाय दिया है तो एक झउआ बे गोबर एक तसला और बचा, यहू के बनाए दीन जाई। चलो अच्छा ठीक है, चढ़ाओ ना ज्यादा, गाये दई था। हाँ मोरी बड़की जिज्जी गाओ, तो सुनत जाओ। होलिन के दिने जौन है गोझिया नहीं बनाइन है मेहरिया, तो उनके मनई का कही रहे गाना के माध्यम से सुनाओ। सुना सुना बड़की जिज्जी। तो उनके मनसेधू का कही रहे, अरे मेवा के गोझिया बनावा धना, न तो घर में मचाई देब रकचा। मेवा के गोझिया बनावा धना, न तो घर में मचाई देब रकचा। हाँ, मेवा के गोझिया बनावा धना, न तो घर में मचाई देब रकचा। बगले पड़ोसी मा मैदा सनत है, मैदा सनत है हो, मैदा सनत है। बगले पड़ोसी मा मैदा सनत है, खोआ मा लइके टूटी हैं, बल्लई नहीं बनी गे। आई बुढ़न चा टिकिर टिकिर करे। तोरी तो ठीक लागत है मोटकी पतोहिया, हैं? इनके नानी हुन के चिक करी। हाँ, ठीक है, तो बनाई ने नानी होरी। अब की जाना अकेली आई गए। इनके नानी का चिक करी। हाँ, बुढ़न चा कई दे से चिक कर लिया, चिक कर लिया। देख लिया नानी कहिया, हैं? अरे, कोना वाना सही से बनाओ, डिजाइनर, बढ़िया डिजाइनर। टेढ़ मेढ़ ना होए के चाहिए, चांदा सितारा बना तो तिनी के चंदा मामा देख के खुश होई जाए कि हाँ भाई, केहू बल्ला बनावा हमरे डिजाइन मा। सासू अम्मा, सबके डिजाइन तो नीक लागत हमका। देख लियो कितनी बढ़िया बढ़िया चांद, सितारा, फूल, बढ़िया चकरी, सब चीज तो बनावा गवा है। नीक नीक बढ़िया होली फगवार चलत रही, आ बुढ़ंचा आए के बीच में टपकी पड़ी। इनके बिना आए कहाँ रहा है सोई, कौनो काम करे लागो बीच में यहाँ हेरा फेरी खरमंडल, बीच में यहाँ टपकी टपका टोका टाकी जरूर लगइहैं। इस त कौनो काम करे मन नहीं लागत है। सबेरन से दिमाग खराब रहा, तिनी के मूड फरस भवा त फिर आए के बुढ़ंचा टपकी परी मरी गई। का रे घुघुट्टा ही ज्यादा बोले आवत है तोही का? तो का करी बूढ़ा ना बोली तो, हैं? कौन जरूरत है तुमका हियाँ आवे कहिया? बनाउतन चाहे जैबी ते बनाई, नीक तो बनाए नहीं। बीच में बोले के आदत ही परी टोका टाकी करे के। जतने सास टोका टाकी पतवाहन के करती, वतने आजकल पतवाह ई खातिर नहीं टिकती। ई खातिर कहत मने ज्यादा टोका टाकी ना करे के चाहिए। सासू अम्मा तुम जाओ हियाँ से, हम पंचन का अपने आप करे दिया, बनाए तो रहन बढ़िया बढ़िया। बनाए लियो नानी होरिया, बनाए के खाना पीना बनाए के हमका लाओ, भूख लागी। या तो बुढ़ंचा खाना ही खाए लियो, या तो बल्ले बनवाए लियो। अब ई नहीं कि हम पंचे बल्ला बनाई तो ला भला बैठे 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 चूल्हे के लगे भला दालिन भात चढ़ाए दिए। देखत नानी कहिया, तीन तीन पतोहियन के होते हुए भाई हम खाना बनावे बैठी बूढ़ बुढ़ापा मइहाँ। तो का भा बुढ़ंचा बनाए नहीं सकत हूँ, हैं? हाँ, पतोहे काम करती तो सास थोड़ा हेल्प कर देती, लेकिन हमरे घर में ऐसी सास मिली हमें, भगवान का जानी कहाँ से ऐसी सास बनाए के हमका पंचन का भेजिन है कि कौनो हेल्प का मतलब ही नहीं ना। बनाए के नहीं भेजिन, बनी बनाई आयन सास, पहले से रहन नानी होरी, तुम्हरे आए के बाद ही हम नहीं टपके नहीं आ। अच्छा जा सासू अम्मा, बस बन नंची आनी, एक तसला का और रही गए, फिर वही के बाद आई तो खाना पीना बनाई। हाँ, हाँ, ठीक है, जाइत है, फटाफट नहाए धोए खाना बनाओ। अरे जइहे बुढ़ंचा तबे तो आई, हम पंचे नहाए धोए बनाई आई। बना ली तीन चरफर चरफर, आज खाए का मन है। चरफर चरफर बुढ़ंचा का रोजे खाए का मन रहत है, का जनी कहबी का मनु है, कब्बा सादा बोदा खाना इनका चाहबे न करी। चलो ठीक है, बढ़िया जौन है देखो नीक नीक बल्ला बनी गए है, नीक नीक बढ़िया दिमाग सही होई गया है फगुआर सुनत सुनत, आए बुढ़ंचा आए के बीच में यहाँ टपकी पड़ी। अरे ठीक है, देखो नीक नीक फगुआर गाइत रहन, कौनो बात नहीं, वही गौनन का सोचा खुश होई जाओ। हाँ नहीं तो ई तो काम है सासू अम्मा का रोज चिल्लाब। हे बहिनी होरी, हम पंचे त बल्ला बनावे लागेन है। आप लोगन के घर में बल्ला वल्ला बने लागी कि नहीं कि बनी गए? हमसे पहिले अगवार तो नहीं हो गए आप लोग? हाँ बहिनी होरी, अबे होलिन के कई रोज है, अबे बनाए बनाए झुरवाए लिया हूँ, तो अबे जौन है ठीक रही, नहीं तो फिर पता चले भैया बदरी बूंदी का कौनो ठिकाना नहीं न, भगवान बरसी परत ही कबो कबो होलिन पर, तो वह नहीं ठीक रहा, तो पहले से बनवा के झुरवाई लिया जा सब जनी। हमरे घर में तब की नंद नंदोए नंदन के लड़िका सबे हरदई आवत ही, अइहें तो सैगल लग के बल्ला बनी है। आप लोगन के घर में काव काव बनी गो? पपड़न के तैयारी होई रही है, और रोज पपड़ो थोड़े थोड़े बनाए जाते। आप लोगन के घर में बनी है कि नहीं, बतावा जाए बहिनी होरी आप लोग कमेंट बॉक्स में। बाकी बहिनी होरी आज होली के तैयारी का जौन है बल्लन के वीडियो कैसी लगी, आज जरूर कमेंट करके आप लोग बतावा जाए। आ दिव्या आरबीएल चैनल हमें चैनल का नाम है बहिनी होरी। भैया बाबू लोग तो जरूर सब्सक्राइब कर लीन करो। आप लोग जो नए नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करो। आ वीडियो का लाइक कर दीन करो, बहुत मोटिवेशन मिलत है। आ वीडियो बनावे में बहिनी होरी बहुत मेहनत लागत है, तो थोड़ा वीडियो देखत देखत आप सभी लोग हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि लाइक कर दीन करो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिया करो। तब तक के लिए मिलते हैं धमाकेदार वीडियो के साथ होली के नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बहिनी होरी, और होली की बहुत ढेर सारी शुभकामनाएं, बहुत पहले से एडवांस होली, हैप्पी होली सबका। और सब लोग भाई अच्छे से एंजॉय करत जाए होली में। तब तक के लिए दिया जाए इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।